आहा। गोरी तोरा चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। क्या नहीं हो, का कहत हो? गोरी तोरा चुनरी बा लाल लाल रे। अच्छा, अच्छा, तब का है ना? बस। काहे मारे हो? तो तू का कहत रहो कि बाबा हमें लाठी से मार मार रे? बाबा हमें लाठी मार गए, बुढ़ऊ ठुढ़ऊ। कहते हैं, गोरी तोरा चुनरी बा लाल लाल रे। लाठी मारे कहा है? माल माल रे? का कहत हो, माल माल रे? हाँ, समझ नहीं पावत हो। माल का है? माल आए। कही थे माल माल समझत हो तू। फिर मारी? लाल कही थे फिर मारी हो तू। ए, जानो नहीं भैया, आज बाबा भिंडी दिया है, चाहे दिया है, उसको हमें चोराए, चाहे जौन में तूर लई चलाई खाए। बाबा रे, ओ बाबा, बाबा। ये हो भैया। भिंडी दे दियो आधा किलो। ए, हमरा यहाँ हुंडी नाई है। हुंडी नहीं, भिंडी। हमरा यहाँ हुंडी में पहले लइके आवत रहे, जानत नाई हो। हाँ। बाबा। ई का कहत है? भिंडी, भिंडी। अतना बड़ा हुंडा नाई है, हुंडी आवत ही पहले। भिंडी। अबे सुटुर पुन्नी, का कहत हो तू? भिंडी दे दियो आधा किलो। कंडी? अरे भिंडी, तू निचके बहिर होई गयो है, तो अखिया नाई फूटी। ए, दूर रहो, तनी दूर से बात करो, ऊपर मार थूके देत हो। तू निचके बहिर होई गयो, का तो अखिया नाई फूटी गए। तोहर भौजी कंडी ना पात पावत ही, हियाँ आइयो कंडी मांगे। भिंडी मांगे हम कंडी पात पाई थे। तो भिंडी मांगे आन है। भिंडी दियो। का कहत हो? भिंडी दियो। भिंडी दे दियो हमें। हमरा नाई है कुछ, चलो। जानो नहीं भैया, आज इनके मैं के तूर लेके निचके बहिर हैं। चलो। आज ए! इनके चुरावे। सुनो। हाँ। अब और खेते तरफ न दिखाए पड़े वहाँ। हाँ। और जौन भिंडी लागी 5 बीघा। हाँ। और खेते तरफ न दिखाए पड़े। आज जाने नहीं, अब ये बहिर है ये है। हाँ। और सुन पाते नहीं, तो तूरी लीन जाए पहले। हाँ, जाने नहीं पवाल। पहले तूर लियो, तब आओ, इनसे बात करो। ए, ऐसे और रस्ता रस्ता चलो जाए, वहाँ से न जाओ। ठीक। हाँ। इधर घुमा ले। देख लियो, खेते नहीं ना जाए हो, नहीं बहुत मार पड़ी, जान जान लिहो। ये भैया, धीरे धीरे भर लियो, हाँ, जानो नहीं। और इधर उधर अभी देखा करो, है नहीं अभी। तनी तेज बोल। चुप्पे तूर लियो। गरहा तूर, दिन नहीं रहे। और मांगा गरहा दिन नहीं हो, चुप्पे चुप्पे तूर लियो, या काधा। या काधा तूर लियो, जौन जौन हुआ, जौन कुल तूर लियो, मांगा गरहा दिन नहीं है ये भिंडी। हाँ, तूर लियो। तूर लियो भैया। बस, बस, बस। तूरे रहो भैया, तूरे रहो। तूरे रहो भैया, तूरे रहो तो बताइए। चुप्पे बैठे जाओ, आवत है मनोका आदर के अंदर। अरे आवत है, चुप्पे बहिनी बैठो, ए। ए भैया बैठो, चुप्पे। ओए, ई भिंडियन का होत हो? हाँ? केकरा हियाँ का हो तू? ए भैया, नाव ना बतायो, जाने रहो। ओए। नाव ना बतायो कि हम फलाने के। बतायो, नहीं तो पकड़े ए, बाहर निकल, बाहर निकल। ए, आए बाबा। इधर, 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 इधर आ। आए बाबा। इधर आओ। का हुए बाबा? के के है खो तू? ए बाबा, हम राम भुलावन के खोई। ओ, भिंडी काहे तूरे भैया? बाबा, तुमसे कहा रहा? हाँ? तू कहो रहा तूर लियो। हम कहा रहा कि ना तूरो। ना तूरो, हमहू बहिर होई गए, हम जाना कहो रहा जाओ तूर लियो। भैया तो आज तूरो हो? नहीं, बस आधा किलो तूरे। आधा किलो हम तो यहाँ 1.5 किलो जाऊँ तूरी। आधा किलो ये तूर, 1.5 किलो यहाँ, 1.5 किलो ये तूर, आधा किलो। चलो, तू चलो, चलो, ईंटा ढोओ। हाँ, ईंटा तो बाबा हम ना ढोए। अब भिंडी काहे तूरो? अरे तो कहो रहा तो तूर लियो। तो तूर लियो, तो तूर लियो, काहे तूर लियो? चलो, ईंटा ढोओ, चलो, चलो, तू ईंटा ढोओ। भैया, चलो। चलो। चलो भैया, जब ये यहाँ देखो, ये तो है खच्चे लगावा है। चलो भैया, जब यहाँ लिखा है तो चलो तूर ली। ए! मानत नहीं हो, ओए। देख लियो, इमा भर्ती लागी हो, ऐसे थोड़ा बोल के इतनी बड़ी बड़ी भिंडी दिखात ही, ओए। ये देखो, हाँ। ये मुरहा, ये भिंडी है दूर से। अरे मरे जाओ तो दू ईंटा वही हो। भिंडिया तो तूर लिहो, आधा आधा किलो दू जने। आए? अरे दू ईंटा में हन मरे जात हो। तो का करी बाबा? कठिया, कठिया भर। अब ढोवत है। देख लियो, कुल ईंटा ढोक बहा दी हुए। ए बाबा, अब हम न ढोई पाइबे। गोड़ पिराए लाग बा। का कहत हो? गोड़ पिराए लाग। मूड़ पिराए लाग? गोड़। का कहत है रे मुन्नवा? गोड़ पिराए लाग। बता। ये बुढ़ऊ ना कहीं बहिर होइ गया है। भगवान करे इनका अँखियो फूट जाए। भिंडी खाए खातिर तो उतना बड़ा मुँह आया हो। हाँ। और ईटा ढोए खातिर मूड़ पिराए लाग, पेट पिराए लाग। तू कहा बहिर नाहीं भयो रहा, जब बोल ना पाई तो और बढ़िया रहा। ढो, ढो, ईटा ढो। ना, ना ढोई। ना ढोई। ढो, ईटा ढो। अच्छा, चलो, तू बंद कर।